दउ जनिया नाई कहिन ही कि तनिका जाई मुन्नी कइहाँ लै आई। अरे जानत हो जब केहू अनवैया पठवैया नाई है बहिनी, त तनिका केहू आई नाई सकते है। तब और का दीदी, हम तो ना आई पे रहन, लेकिन लड़कन हमरा जबरदस्ती हमें पठाई देहेन। आ जाई तो कुछ पाइबे लाबे हइबे न करी। अरे बड़कनों खिया चाहे कुछ मिली जाए, छोटकनों खिया तो वहाँ ना मिली। हे बुआ, हे नमस्ते। नमस्ते बच्चा, नमस्ते। अहियो मोरा मैया, ना नीचे सलवार, ना ऊपर समीज, ना जानी केकर बिटिया हुए, बड़ी बदतमीज है। हाँ? केहू का बिटिया ना होई, जाओ। अहिरा बहिनी, पहिले जमाना में यहाँ ये ले पटरा वाला सलवार सूट चलता रहा। पहिने पहिने हमार सबके हालत खराब रहता रहा। आज का जमाना बिटियन का कौनो वरे चियार नाही ना। तब देखत रही बहिनी, पहिले जगह पहिले का पकड़ टांग फाड़ देते अम्मा बप्पा। हे बहिनी, केउ जने देखात ही नाई है। आइ गई दीदी, हम अगरते रहन कि कब आवा बांध दिया, आ हमहन कहिया जाए का है। या बहिनी, कब का आया बैठी हन हम, अब केउ देखाए नाई परी दुआरिया पइहा। हे हमार दीदी, का करी, हम चली जाना घूमे। रुको जाई, पनिया ले आई तब आई। बड़की भौजी खिया आओ तो खाए पे बड़ा सुख रहत है। सही कहियो, अपन नियर नियर मन मिठाई लेके आई हैं। या दीदी, पनिया पी लिया, गर्मिया बहुत बाटै। या भौजाई, दुनिया देश आज का दिन मर मिठाई दिया है, तो बिस्कुट पानी लेके आया है यू। का करी दीदी, चीनी तो जान पता है लाला परा है। हाँ, नहीं तो घरे मंगाए के चीनिया दूधवा आ मिठावा बनाए डालत रहे हम। अब जनता ही जब चीनिया इतना महंगा ना तो मिठावा कितना महंगा होई। अरे भौजाई, तो पनिया तो दुइ गिलास में ले आउती, पियास लाग इतना जोर। का बताई दीदी, अब हमें नैहरे जाए का है, यक्कन दोनों जनी पी लेती तो यक्का ठो झूठा हुआ था, ना तो हम फिर ज्यादा एकर मांजे धोए पड़ी, यही ना तो भर के गिलासवा पूरा लेके आए हम पनिया। हाँ? अहि रे हमार मैया, जतनै धनी वतनै सोमिनी भतार काटम नहीं कई। जाई भैया तोरा बला लाई बंधवाई लिए। भतार काटम नहीं कई। क्या सियाई कह के गया ही? अरे धन होई तारे आग लगे चढ़े जाए धन पा। अहि रे बहिनी, जे सुखे रोआ पानी दवैया नाई है ते और का करी? या दीदी, एक काम करो, या जनी इनका बांध दियो, या जनी जा छोटकनो का बांध दियो। ना तो जानती दोनों जन का डबल डबल खर्चा पड़ जाई। और ना बेचारा सस्ता में निबुक जाई है, आ हमहू सस्ता में निबुक जा पाई। या क्या जन टावर होई जाओ। हाँ बहिनी, मोटका सही कहथिन। बड़की बहिनी हमरे बांध दा, छोटकी बहिनी जा उनका बांध दिया। ठीक कहता भैया, ठीक कहता। नीक करे भैया, बांटे दिया बहिनिया बहिन कइहाँ। नाही दीदी, रिसियात काहे हियो? अरे हम तो तोरा सुविधा खातिर कहे ना, जनी हुआँ बांध देते, जनी हुआँ बांध देती हो। ना, ठीक कियो, ठीक कियो भौजाई, ठीक कियो। जाती हूँ ना, हमार काका ये बड़ी रिसियाई के। ए छोटकी भौजी, छोटकी भौजी, ला रक्षाबंधन बांध दिया, कहाँ हियो बहिनी? या सुनत हव, या छोटकी बच्ची आया ही ना। या दीदी, बांध बूंद के जौन बांध के तन काम खतम करो, हम उनके यहाँ नैहर जाए के बाटे, यहीं ना बाझी रहबे दिन भर हम। हे, जा मिठाई उठाई लेके आओ, बहिनी के यहाँ पानी वानी दिया, चाय वाय चाह बनाए लेके आवो। नहीं, नहीं भैया, हम अघान हन। ये जन के हम भर पायन पी के, अब रह जो हम आओ बांध के रक्षाबंधन जाई बांध के हम अपने घरे। अरे दीदी, ऐसे हम जाए दी अब तोहे बिना खवाए पियाए? हे दीदी, ले पनिया पियो, तब चलो खाना पानी समर करी, खाना पानी खाओ। अरे बाप रे, बड़कनू भैया के तो बिस्कुट पानी मिला रहा, छोटकनू भैया के कौनो उम्मीद नहीं रही कि हम मिठाई खाए के मिला। कौनो भरोसा नहीं है जानी, केहू के ऊपर कतना भरोसा नहीं करे चाही, केहू अमीरी देख के ना, केहू के ऊपर ललचाई नहीं चाही। या दीदी, अब बांध भई हो त अपन बरबिदौनी लिया और जाओ, आ घर में ताला मारी। हमें दिया हुआ तो बाटे जाए, कहीं हमार बहिनी वगैरह आए गई हुई हैं। हाँ बहिनी, जाए के बाटे। लाओ हमार बिदौनिया दे दिया, हम अब से साड़ी लेके तब जाब। हाँ दीदी हो, कौनो हमरा बिल्टी ना आवत है, सरकारी नौकरी नाही ना जानी कि हर चक्कर तुम्हें हम साड़ी आई दियाई। हाँ बहिनी, लिया बांध दियो। जाओ हो, मुन्नी के जाओ साड़ी ले आओ, और जौन मलवा बनवाए ना, जाओ मलवा अलवा सब लेके आओ, दियो तो। ले आओ हो, देखो मैं जेबिया में रखा हो तो रुपया, ले आओ। जाओ ना, ही खुदरा नाय बाटे, जाओ खुदरा कराई लेके आओ। हियाँ नाय बाटे रुपया एक्कौ। सुबेरे दे दिहन ना दूधिया का दाम हम। हम का जानते हैं कि अइहैं बांधे, जब कभो नाय आवत रही इतना जल्दी तब। ठीक है, जाइत हम लेके आइत है बहिनी, आए। या भौजी, आपन तू बरबिदौनी धरिया रहो, हम जाइत है, ठीक है? हमें नाई चाही बरबिदौनी केहू के। तब का करी बहिनी, नाई चाही तब ना दियो। ऐसे सब सबे दियत बाटे, केहू का घर द्वार नाव नाई कर दियत है, केहू के यहाँ रहे वहे काम लागत है। केहू से है कुहे खातिर का करे। जाथी तो जा बहिनी। हाँ, लाइत है। दीदी, तुहे कति बनवाए हम रखे हन 2 महीना, 3 महीना पहिले कि दीदी कहिया दिया खाए अब सी। या दीदी, जवन हमार पहुँच रहा तवन हम दिहन, हाँ, नहीं तो बाभन कहिया दिया से घटत नाई है दीदी। अब भगवान से मिनती भाव करो कि हमहू सबका गरीबी से हटावे। अरे ठीक है भौजाई, जो तोहार हैसियत है ओकरे हिसाब से बहुत दिहू तू हम्मे। केहू के धन दिया का अंदाजा नहीं लगावे चाही। ठीक है भौजी, तब चली था ना, तब बड़का नौबे चली जाए, तब अकेले जाए पड़ी हम्मे। देखा तो भैया बहिनी लोग, केहू के धन दिया का, केहू के हैसियत का पता नहीं लगावे चाही। है बड़कनू भैया हमरे ऐसे भगाए दिया रहे, लेकिन छोटकनू भैया से हमरे कौनो उम्मीद नहीं रहा। तब देखो कितना सम्मान के साथ हमार बर विदाई करता है। ठीक भैया बहिनी लोग, ऐसे बताइत बाटे केहू ना केहू साथे दुई अखिया ही ना कराई। हाँ, नहीं तो मिलजुल के रहे चाही। हाँ भैया बहिनी लोग, मिलजुल के रहे में एकता में रहे में शक्ति होत है। ठीक भैया बहिनी लोग, तो सब रक्षाबंधन मनाओ, हमार तो बर विदाई बढ़िया से होइन गवा है। अब आप सब वीडियो लाइक कर दिया और कमेंट कर दिया और चैनल सब्सक्राइब करे ना भूलो, ताकि आवे वाला अगला वीडियो तोहरे सबके लगे जल्दी से पहुंच सके। फिर मिलब भैया बहिनी लोग अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। भैया बहिनी लोग, भलाइन से नहीं हम गरीब हन, लेकिन हमार नीयत नाई खराब है, न नीयत हमार गरीब है। जवन होई सकत है, तवन हम बभनन कहिया बीत लेत है। कहानी क्या का आशीर्वाद लाग जाए, गलत कही तो कहा भैया बहिनी लोग। जाए जाओ, गई तो गई, हाँ, नहीं तो कुछ खाए ना ले, हाँ, आई है तो हम मैं। बड़की बच्ची गईन ने? गईन तब का करी, जब तीन नाई भाग गई तो हमें पीछे ना लाग पाई बाई। कहाँ रुकी रहा, गए है खुदरावा करावे, जब ना रुकी तब क्यों का कराई? अरे तनी भर तो रुक लिए के चाही, जब साड़ी कपड़ा दिए इसका आ गई तो पैसवा तो कम से कम दे दिया थियो। का चाहिए अपने देवरान जेठान का देखाइए हुआ? जाओ लिख दिया, खेतवा बरिया घर द्वारवा कुल इनके नामे कई जाता ना, जाए देखावे कि पाए यहाँ पर नहीं हरे हम। चलो हमें छोड़े को छोड़िया, ना तो वहाँ हम चली जाए कहा। यहाँ ना तब, जब जब ये रक्षाबंधन में आवत ही, तब तब कर कचाही कई का तब जात ही। देखता भैया बहिनी लोगे, मेहरारू कहम कब्भौ ना पारियो। हाँ, ना त बहिन महतारी सब छड़ाए दिया तिहिन। अरे सभ्या नाई हुआ तिहिन, अक्का मेर क्या क्या हुआ तिहिन। यही लिए भैया बहिनी लोगे, आप सभे अपने बहिन के, महतारी के सम्मान करो, बभने के सम्मान करो। तब तक जाई हम इन्हें इनके नैहरे छोड़ आई। और सुनो भैया बहिनी लोगे, आप सभे कमेंट में जरूर बताई दिहो